ए अम्मा, आओ अम्मा, बहरवा निकरो, देखो के आया है। और आरती के थरिया लेके आयु अम्मा। बेटवा, ई सब के हुआ? और ई जयमाला कैसे गटई हम तोहरे लोग के? अम्मा, हमरे तीनों भाई दूसर बियाह कइ लिहन है। ये तीनों जनी तहार पतुआ हुआ है, तहार खूब अच्छे सेवा चाकरी करिहैं और ना घर में झगड़ा करिहैं, ना झंझट करिहैं। काउ कहे बेटवा, दूसर बियाह? तोरे लोग के मेहरारू, अच्छा, तो लोग काहे दूसर बियाह कियो बेटवा? ई गलत बात है बेटवा, ये हमें तुहे नाई करे के रहा। अरे अम्मा, जब पहली मेहरारू घर के काम धंधा ना करे, परिवार लेके ना साथे चल पावे, ना बनाए खवावे, बस बाजे लड़े, तो यस मेहरारू का करे, छोड़ दिए के चाही। मन कहा यह रहा, मन कहा नइहरे रहा। या हमें लोग दूसर बियाह कइके लेके आवा गए है। ये बड़ी करवंधी हैं, बड़ी हुन्नरी हैं और बहुत बढ़िया खाना वाना बनइहैं और तुहार सेवा करिहैं, तुहा खवइहैं और हमरे लोग के सेवा करिहैं। ए अम्मा, अब जेका जोन में रहे के होए, जेका जस रहे के होए, तेस्ते रह सकत है। अब हमरे लोग दूसर बियाह कइ लिहन है, दूसर मलकिन आइ गइन है घर के, काम धंधा करिहैं, अच्छे से खाना पानी बनइहैं और न झगड़ा करिहैं, न कलेश करिहैं, सुख से रहा जाई अम्मा। हे हमार नइकी मलकिनिया, काम करबू ना, हमरे अम्मा के सेवा करबू ना? काहे नाई जी, आपो के सेवा करब, आपके मम्मी के सेवा करब, काहे ना सेवा करब? वही खातिर तो हम आए हैं, उहो ना करब। अरे दैया रे दैया, अरे मैया रे मैया, हमरे बाप के दामाद, हमरे माई के दामाद। अरे दादा, तू हमरे रहते ही काउ के आयो, दूसर बियाह के आयो? तोहरे रहे ना रहे से कोनो फायदा रहा का हमें? काम धंधा तो करत ना रहू, बाजत लड़त रहू, ना अपने मर्दे के सेवा करो, ना सास के सेवा करो, तो तोहरे रहे ना रहे से कौन मतलब? अच्छा, तब्बे तू रोज पैंट, बुशर्ट और बेल्ट झारी के ऊपर से कोट गर्मिया में लादे जात है। अच्छा, एका कल मुहिया का पटावत रहो, ये हमसे बड़ी नीक है। नीक तो हइये है, तोरे अस करेठी थोड़ी ना है। सिर्फ चमवे से नाय प्यार होत है, कमवो से प्यार होत है। चमवे देखे पेट नाय भरत है। हैं, चाम केहू केतना दिन देखी? चार दिन ना। चाम और काम दुइनो चाही। और मॉडल भी है, घर के कामो करत ही, संस्कारी भी है। और तीनों जनी बहिन हुआ, आपस में प्यार से रहिहैं और बनइहैं खवइहैं। रोज झगड़ा ना करिहैं तोहरे तीनों जनी अस कन तू तुरियस। जानी कि नाही? हे, हे जी हे, कह दे ई कुल झूठ हुआ, हमरे आँखी के धोखा हुआ ई। ई जी कह दे ई कुल झूठा बियाह हुआ, कह दियो जी। हे मोटकी, तोह देखाए नाई परत है का? गले में हार, मंगलसूत्र, मांगे में सेंदूर भरे हैं, तोहे ई कुल देखाए नाई परत है? तोहे ई कुल धूर माटी लागत है का? चलो हटो हमरे आगे रास्ता से, चलो हमें लोग का अंदर जाए दो, थक गवा गए, आराम करा जाए, फिर ओकरे बाद में काम धंधा करा जाए। जानी कि नाई, तोहरे अस हम सतिया नाई हन, मैं खाए खाए मोटाए के नाई हन। चुप कलमुही का झरसी, तोहसे नाई बोले हन रे कुकुरिया, हम अपने मर्दे से बात करीत है, जानी कि नाही? खबरदार जो हमरे मलकिनिया कुछ कहे होबू, जानी कि नाई? आज से वो हमार मेहरारू, हम ओकर मर्द। तहार केस मर्द रे? जब ते हमार एको कहा ना मनबे, हमरे कहे चलबे ना, तो केस मर्द तहार? चुप रहू, आज के बाद कुछ बोलबू तो देखियो तहार मुँह तूड़ डारब। सासू अम्मा, ए सासू अम्मा, कुछ बोला अपने लड़कवन का। हमन के रहते ये सब दूसर मेहरारू कैसे लाई सकत है? जहाँ से लेके आए, तहाँ से कह दो जाए छोड़े। हाँ बेटवा, इन्हन के रहत तू दूसर बियाह नाई कर सकतो, ई गलत बात किहो है। जाओ, जहाँ से लेके आओ, तहाँ छोड़ के आओ। हे अम्मा, कोनो गुड्डिया गुड़िया खेल थोड़ी ना है। बियाह कइके लेके आए हन, शादी बियाह कइके लेके आए हन। चलो अम्मा, चलो घर मा चलो, हमरे तरफ से हो कि उन्हन के तरफ से हो, चलो बढ़िया से उनका खाना बनइहैं, तहार सेवा सत्कार करिहैं। अम्मा, तुहाँ आराम मिली, चलो तू घर मा। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया। मेरी हिरनी जैसी चाल, राजा क्यों लाए सौतनिया। मैं तो चंदा जैसी नार, राजा क्यों लाए सौतनिया। चलो हो, चलो डार्लिंग, चलो तुहाँ तोहरे कमरा तक छोड़ दी, आराम करो, थक गए होबू। हाँ जी, चलो तनी मुँह हाथ धोई के फ्रेश हो जाई, ओकरे बाद में काम धंधा जुटी, बहुत थक गए हैं। चलो हो सेन्योरिटा, तुहूँ चलो कमरा में, तुहूँ चलो, तोहार कमरा दिखाई दी जानू। हाँ जी हाँ चलो, वैसे हमार पैर बहुत दुखात है, कब्बे ना चलो चलो थक गए हैं जी, चलो। अरे हमार अमवा हो, अरे हमार बपई हो, ई दिना देखावे से बढ़िया अम्मा उठाए लेते हो दादा। हमरे अखिया के सपनवा वका दहिजरी का सोनोरिटा कहत है बपई। चलो हमार जानू, चलो हमार फुलझड़ी, चलो तुहू तनी भर आराम कइ लियो, थक गए होबू। हाँ, हाँ जानू, चलो चला जाए, हमहू थक गए हैं। हे, हम तोहे कमरा में जाए ना दियब, एका जाने रहो, हमरे कमरा में ना जाए दियब। कैसे तू ना जाए देबू हमें घरमा? तोहे दादा बनवाए के दीन है का घरा? हाँ, जब हम खाई चाहे पी चाहे ना पी, तुहे से कोनो मतलब नाहीं है। तो हम चाहे दूसर बियाह करी चाहे जौन करी, वैसे तुझसे का मतलब है? निकलो यहाँ से, हटो, हमें जाए दियो। केकरे घर में झगड़ा नाहीं होत, केकरे घर में झगड़ा कल्ला नाहीं होत, तेकर मर्द दूसर बियाह कइ लियत है। चलो जानू, हमरे सर में दर्द होए लागी इनके नाटक देख देख। ए माता जी, ई हमरे साथे का हुअत है? हमार मर्दा हमार सौतन ले आए। हमार बाप इतना दान दहेज दे के बियाह किहिस। ई नाई ठीक होत हमरे पतोहिन के साथे, हमारे लड़के गलत करत है, हम एकरे खिलाफ लड़ब, चाहे जस हुए हमार पतोह हुए। हे भगवान, धरतिया फाटे हम समाई जाई, हम ई कुल ना देख पाइब। हे बड़की जीजी, तू तो घर के बड़ी बड़का आयु, कुछ करो बाप, एका ना सह पाइब। हमरे दिला में जैसे ग्वाला घूमत है, बोलिया ग्वाला घूमत है, सुनुरीटा कहत है। हमें आज तक कुछ ना कहिन, कुकुरिया का जानू डार्लिंग कहत है। हम ये घर में ना रह पाए बड़की दीदी। तोरे दुई जनी तो अपने मर्दन के साथे कुछ साल रही है, हमरे बियाह वक्त तो छइयो महीना नाई भर दादा। हमार मर्दा सौतन लिए आए। ए भतरा काटिन, ते दुई जनी हमरे आगे का बिलबिलात हिउ? तोरे दुई जनी के नाते हमार मर्दा सौतन लिए आए। नहीं आज ये तरह साल से कितना अच्छे चलत रहा, काम नहीं के पावत रहू, कोढ़ियाए गए रहू दुइनो जनी, यही मारे आइन है सब माई लोग। अब संभारो अपन अपन दीदी लोग, हम अपने दुख से बिपत हन। लियो लियो खाओ हमार जानू, देखो तोरे खातिर 56 प्रकार के भोग बनाए हैं हमरे तीनों जनी देवरान जेठान मिलके, खाओ जानू। अरे हमार मलकिनिया, काहे ना खाब, अपने मलकिनिया के हाथे खाब। हले हमें खवाओ तो। ए जानू, लाओ हम तुहा अपने हाथे खवाई आज। डार्लिंग हो, जितना सुंदर तू है, उतना सुंदर खानो बनाए हो। हाय रे हमार बाप, हाय रे हमार बपई, ई कुल देखे से पहले हम मरी काहे नाई गयन। देखत हियो, अपने मेहरारू खाते खाना खाते जानू कहत है का करझौसी मुरझौसी का। हाँ, अब कबो यही रहे कहत रहे तोरे यस केहू भिंडी के सब्जी नाई बनाए पावत, ऐसे उंगली चाटत रहे, चाटत चाटत उंगली एक खाए जाए मनई। आज तक ये हमें अपने हाथे खाना नहीं खवाइन, ओका अपने हाथे खाना खवावत है। और हमरे मानसवा के देखो, ई तो जैसे बाह बिलाइन गए हैं, वो बाहकट्टी पहिन पहिन हमरे मर्दा के अपने बस मा किहे हैं। आज तक ये हमसे इतना प्यार से कभो नहीं बोले। ए अम्मा, खनवा खाओ, ई देखो ता तीनों पतोहिए बनाइन है, कितना टेस्टी और कितना अच्छा खाना है। एहमेर खाना तो केहू आज तक नहीं बनाइस। हम इतना बड़ा हो गए, पर एहमेर खाना, इतना स्वादिष्ट खाना नहीं खाएन है। हाँ, हाँ, बेटवा लोगे काहे नाई, अब हमहू खाइत है। और तीनों जनी का नेक चार दीत है, तीनों जनी खातिर हार बनवाए हैं। चलित है अपने कमरा में खाइत है। बहुत दिन बाद इतना कुल्ले खाना, इतना मेर के खाना मिला है हमें। ई तो तोहरे अपने बेटवन बच्चन के मुँह के खुशी देखे चली आयन। आखिर महतारी होई ना, बेटवा खुशी में आपन खुशी हेरब ना। चलित है खाना खाइत है हम कमरा में। तीनों जनी खवाए कमरा में आई जायु, आयु आपन नेक चार हार लेके जायु। हाँ? बताओ बूढ़ा का, कलिहे कहत रहीन हमरे बेटउआ पतोहे के साथे गलत किहे, आज यहू थरिया भर खाना पाए के पलट गईन दादा। बूढ़ा के बतिया सुनो, हार गढ़ाए धरे हिन, जैसे कि न पहले से पता रहा कि ये तीनों जने बियाह करबे रहे बड़की जिज्जी। हे जानू, एका हमरे हाथे से खाए लियो सोना मोना। अब्बे ना कुछ अच्छा सा टिफिन बनाए के लेके आए थे दुकान पे। इतना खाए का आप दुकान पे चला जाओ ना, फिर अच्छे से कुछ अच्छी रेसिपी बनाए के तुम्हें खातिर लेके आई दुकानी पर, अपने हाथों से खवाई। अरे हमार डार्लिंग, हमार तो करम खुली हुई गए, हमें इतना मोहाय वाली मेहरारू जो मिल गए। अरे बड़की जिज्जी, ई कुल सुने से पहले यहाँ से चला जावा जाए। देखत ही कौन मेर हमरे मर्द के फुसलावत ही, कहत ही इतना खा ले तो कत्ते टिफिन लेके दुकानी जाब, दुकानी जाए के चाल चलन ढंग के अपने बस में करत करी हमरे मर्दा का। खाए खवाए लियो भतार काटो नहीं के, जितना खाए खवावे के, कौनो न कौनो पैतड़ा लगाई तोरे तीनों जनी के रहाय ना दियब हम, भगाइब हम, एका जाने रही उ हमार मर्द हुए। अब हम कुछ नहीं कह सकी, आखिर हमरे गलती की वजह से ई कुल भय है। मुँह न देख पाइब, हमहू जाइत है। ए छोटका, हाली हाली ना तनी रच के मटर पनीरिया बनायू, नीक लागत है तोरे जेठाऊ का, जानी कि नाई? रच के बनाओ, हाली हाली बनाओ ना, उन्हन कुल कलबुहिए खवाई पियाई के भेज दिहे, अपने लोग के खाना खनवे रह जाई। हाँ जीजी, सही कहियो है। हाँ, हम दाल भरी पूड़ी बनाए टिफिन में पैक कर दिहन है टमाटर के चटनी के साथे। और ये घरे खाए वाला खाना बस रेडी हो जाए। कुल लंग चढ़ाए दिहन, एक लंग दाल, एक लंग चाउर, एक लंग वाह पनीर के सब्जी छोटका बनौते हैं। हाँ, अब कौनो मेर बस में करे के परी अपने अपने मर्दे का। हाँ, हमार तो अभी नया नया बियाह है, ज्यादा दिन सथवो नाय रहे हैं। हमें तो औरो माख लागत है, देख देख रोई थे बड़की जिज्जी। ए छोटका, भले हमरे लोग के बियाह के 10 साल होइ गए है, पर तबो केहू अपने मर्दे के सौतीन नाय बर्दाश्त के पावत, जानियो कि नाई? यह एक चीज है कि अपने मर्दे के सौतीन कौनो भी मेहरारू बर्दाश्त नाई के पावत। सासू अम्मा प्रणाम। ओ हो हो, ई कुल काव बनत है? और के सासू अम्मा, केकर सासू अम्मा? तू तीनों जनी हमार पतोह ना हो, जानू कि नाई? हमार तीनों पतोहिए हमार सेवा करत हिन, वही तीनों पतोहिए हमार हुए, जौन हमरे बेटवा के नीक, तौन हम्मे नीक। यस ना कहा सासू अम्मा। और तोहरे लोग के ई मटर पनीर, दाल भरी पूड़ी, ई कुल फालतू में बनावत ही, हमरे बेटवे खाए के और दुकानी चला गए है। तोहरे लोग 8 घड़ी भर सोवो और तो ओकरे बाद में चौचो, चौचो, चौचो कह के बनाओ। 5 बजे बिस्तरा पर बेटी मिलत है हम्मे हमरे लड़कन का, और रोज राती के गोड़ हाथ मीजे बिना सोती नाय हमरे पतोहिए। सुरेमन हेर के लइके आए हमारे लड़के सुरेमन, हम ही का हेरे खोजे में गलती होई गया रहा, जानियो कि नाही? और 7 बजे लड़के खाए के टिफिन लइके चला जाते अपने दुकानी पर। 8 बजत है तो लोग बनाए हुआ अपना तो खाए लियो, लड़के गए। ए सासू अम्मा, एहमे ना कहा, अब तू ही अपने लड़कन का समझाए सकत हियो, तू ही समझाओ कि वहन कुल का वापस छोड़ दिए। हमरे लोग एकदम पहले ही से एकदम अच्छे से रहा जाई, कबो झगड़ा ना करा जाई। सासू अम्मा, विश्वास करो। अब हम कुछ नहीं कह सकते हैं, ठीक है? वनन कुल उनके तीनों जनी से खुश है, तो उनके खुशी में हमार खुशी है। ये बड़की जिज्जी, अब का होई? वनन कुल चार डनिये तो खवाए पियाए ड्यूटी भेज दीन, गए दुकनियो खोल लीन। अपने लोग से बड़ी सातिर हईन, अपने लोग का कोनो दूसर बहुत फुर्त बने परी या तो कोनो चाल आजमावे परी। वह कुल चुड़ैलिए घर और मर्द ना छोड़िए लागत है। कुछ ना है, अपने तीनों जनी चला जाई, अपने मनसेधू से बात करा जाए और माफी मांगा जाई, है एक ठू चारा है। चलो चला जाए।